यार, दिमाग खराब होइ गए है। का बे खबीलाल भैया, काहे तार दिमाग खराब है? यार, बहुत टेंशन है, धान जरा जात है बिना पानी के, और मशीन खराब होइ गए, मोटर केउ दियत ना है, जेके लगा जाओ जे बहानवे मारत है, और मशीन खराब है, मिस्त्री के लगे जाओ तो मशीनिया ज्यादा दमवे बताई दियत है। अच्छा। और यार, दिमाग खराब करे यार। चलो कहूँ मिस्त्री उस्त्री के देखी यार। चलो। धनवा वनवा जरा जात है। आज सब फोनवा कच्चा करे भैया। हेलो, हाँ, आज हम कामे में ना जाब भैया, आज हमें खाद वाद बोए के है, कुल मिलाई के आज कामे में ना जाबे, जाइत हन खाद बोए के। का हाल है मिस्त्री? ठीक है, ठीक। अरे यार, चलते हो हमार मशीनिया बनाई देते हो। भैया, आज ना जाबे, जाए के हमें खाद बोवे आज 4 बीघा में, गन्ना में। अरे यार, हमार धनवा झुरान जाता है, चलो बनाई दो भैया। हम भैया ना जाए, सीधी बात हमार है। अरे, 100-50 ज्यादा ले लियो, बनाई दो भैया। चूतिया हो का, 100-50 में क्यों ना जाइए हुआँ? 1000-500 ज्यादा ले लियो, अब तो चलबो। अच्छा चलो, देखा जात है। तो जाबो, रिंच उंच उठाओ जल्दी यार। हाँ, ठीक है, रुको, जाइत है, रिंच उंच लेके आइत है। जल्दी लेके आओ। रिंचिया कहाँ उठाई ली, चली बनाई दी भैया, कहाँ थे तो। कहाँ है मशीनिया भैया? चलो हम दिखाई दें। चलो। मशीनिया हो भैया, चलो बनाए बनाई दी। या यहाँ हुए भैया। ई तो यार मरा मुर्दा देखात है एकदम से। मरा मुर्दा? तब और का कर, टंकी उंकी है ही ना है कुछ। अच्छा बनाओ ई। बनाई दी? बनाओ। तो देखी थे भैया। मने चमकत है दूरिन से, का मरा मुर्दा बताओ। ई कुल देखा तो खराब है भैया। तो सही रहा तो तुमका का करे बलाए, खराब तो हइये है। रुको देखी थे। आयल वायल देखी है भैया। ई बने लायक है कि ना, ई बताओ। ई बने लायक है भैया, 30,000 रुपया लागी। 30,000? हाँ। तो 30,000 में हम नवा ना ले आइब। ई कबाड़ बनवाए कौनो तो 30,000 रुपया भी हम ना, और सस्ता में ना बनी। तो हम का करे बुलाए रहे रहा? तो और से तू 30,000 बताई दियो, एकर दमवा के नवा आई जाई इतना। अरे तो कुछ कम लगाई ले भैया, और का? तो कै हजार, 10 हजार तक आई जाई? 10 लाख तक, 25,000 रुपया तक के लाग जाई, तब बढ़िया चली मशीन। तो हम बनवाइबे ना करब भैया, जाओ तू, हम ना बनवाए पाइब। ये का है? हम नवा ना खरीद लेब यार, 25,000 का है। तो हमें पैसवा दियो दिहड़िया, हम जाई, का करे हमें बुला लेके आ रहे हो? केतके पैसवा दी यार? कह रहा 1000 देबे। तो जब बनइबे ना करे तो 1000 केतके दी? तो उतना तू भर्ती ना लगावा चाहतो तो का बनवाइबो उतना? हाँ तो जा, हम ना बनवाए। तो हमें 1000 दे दो, हम चला जाई। 1000 केतके दे दी यार? हमें लाड़ पकड़ के इतना दूर ला रहे हो, बुलाए के का करे? मारब सार टकला उगला छितराई जी फुटा कोहड़ा यार। साल न भाग सारे चूतिया नहीं के बनावे ना आवत है तो वहाँ 25,000 चाहे भाग यहाँ से झोरा पान बोरा लेके। भाग सारे का गुल मारो, भाग। मशीनिया उशीनिया सार छुए न मार जब टकलो कसम से छितराई जाए। बनावे के ना है इंसान का 25,000 चाहिए। जाई थन केस मोटर लेके आई थन आज। अब केकर फोन आवत है यार? हेलो, हाँ भैया, तो भैया सुक्खा के खेतवा में चला रहा हमार मोटरा, 1 घंटा बाद आए लिहा जाओ। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है। का हाल है चिंटू भैया? ठीक है, वो खबैला कहाँ? अरे यार, धनवा झुरान जात रहा तो वह पानी चलावे करते यार ना, मोटरा दे देते तो अपन। ना भाई, तो हम उ सिस्टम बंद कर दिए ना। सिस्टम बंद कर दियो? हाँ, अब हम अपने में खाली चलाइत है। खाली अपने में चलावत? हाँ, अब वो किराया वाला सिस्टम बंद है ना। लेकिन गाँव वाले तो कहत रहे, अबहू चलावत है। बा, के कहत है यार, हम केहू कम ना दीत है। तब यार, केकरे लगा जाए, और केहू चलावत है? अब भैया, हमरे जानकारी में तो केहू ना है। नहीं, नहीं, एक जने है, उन्हीं के लगा तब जाइत है। जब तू बंद कर दिए तो उन्हीं के लगा जाइत है। हाँ, तब जाओ भैया। लड़कवा के सारे कहना है कि लकड़िया बांध के घर में धई दे, सार सुनिस ना एको बतिया। आओ जे सार का आज बताई थे इनने सरऊ के यहाँ का। का हाल है बाबूलाल? ठीक है। अरे उठबो? हाँ बोलो भैया, का हाल? अरे धनवा में पानी चलावे के रहा तो मोटरा पान दे देते हो। बा यार, हमार मोटरा खराब हो गया, हम नाई चलाई थे। बंद कर दिया तू? बंद कर दिया। एक महीना हो गया खराब हो गया मोटरा। ई सबे काहे बंद करे डारत हो? का करी, खराब हो गया, बनवेबे नहीं किया, एक महीना हो गया हमार। चिंटुओ के लगा गेन, ओहो कहत बंद कर दिया, अब ना चलाई था। भाई चिंटुओ से हम चलवाए ना अभी एक हफ्ता पहले पनिया। उ सार कहत एक महीना पहले हम बंद करे हैं। तो उनका चूतिया बनाइस होई। हमें काहे? वही मोटर से हम चलाए ना अभी एक हफ्ता पहले पे। धनवा पान भरे न पूरा। जाए त सार से मिली थन। जाए पूछो, सार झूठ बोलत होई। हाँ, हाँ, जाई थन अब। हाँ, ठीक है, जाके बताए फिर से तब हमें। धनवा न होई गए, थोड़े का और 10 मिनट लागी हो। का हाल है भैया? बस ठीक है। तो तू कहाँ मोटरा पाई गयो यार? यह हमें चिंटुआ देसी। चिंटुआ? हाँ, चिंटुआ लिहिस ही। तो ई सार हमसे खाली काहे कहत है कि बंद कइ दिहन हम? अरे हम गएन माँगे, तो कहेन चिंटू भैया मोटरा दे दियो अपन, तो दिहिन, तो वही लायक हम चलाइत है। तो होइ गया, बंद करो। ना, अभी 10 मिनट लागी, अभी थोड़े बाकी हो। जाए सरो, चिंटू से मिल ली। तो चिंटू से मिल लो तू ना। साला चिंटू इतना हरामी है, खाली हमारे ही पानी ना सींचत है और सबके सींचे डारत है। जाइत हन सार का बताइत हन। बड़ी फोन आवत है यार हमरे पा। हेलो, हाँ तू टेंशन ना लियो यार, भेजवाए दीथे, अब 10 मिनट और रुक जाओ। हाँ ठीक है, ठीक। हाँ तू बेफिकर रहा यार, ओका खातिर, ठीक। चिंटू हो। हाँ, का भा? पनिया हमरे में चलेबो कि नाहीं? जब कही था यार, हम छोड़ देने एक महीना पहले। यार, अब्बे सुखो में चलावत रहो, ओके लगा गेन है तो कहत रहा चिंटू से लायन है। अरे, कहा जो यार, हम छोड़े छाड़े हैं उ सब अब। तोरे ही मोटरा रहा यार, हम देख के आयन है। सही कहा तो? सही कही थन। अच्छा, जब तू जानी गयो है कि हम चलाइत है, तो साफ बात ये सुन लियो कि हम तोहरे में नाहीं चलाइ पाई। काहे ना हमरे में चलाइबो यार? हमरा पैसा दियब? नाहीं, वो है तो बतिया है। दिहन तो रहा यार, तब की चलायो रहा। हम ना चलाइ पाई भैया तोहरे में बस। चलाइबो कैसे ना, हम मार देब भैया, हमरे में ना चलाइबो। मार देबो तो हम पुलिस थाना कह देब, जिंदगिया लौड़े लाग गई कुल मुकदमा में। रुको, हम तुमका बताई थन। हाँ, जाओ। जौन चोरी में चलावत हो ना। हाँ, हाँ, जा भाग, भाग इसे। सारे नहीं कहे। साहब, उही सारे घरा है। चलो, चलो, देखी थन, कौन उधर रूप से मोटर चलावत है। हाँ, अरे तीन चार मोटर चलावत है, वो आधे बैठा है, देखत है वो। हाँ, यार। रोको, रोको ही। उतरो, वहाँ देखो बैठा है सार। ये का तू लियो। कपिया लाओ। कहाँ रहि गए यार सुखो, अबही ना आओ, दुइये बीघा रहा ओकर। तू खेतवा होइ गए, जाओ मोटर खोल लियो। अबे 10 मिनट में खोलवाए लेते ना। मोटर खोलवावत है। अवैध रूप से मोटर चलावत हो? नहीं तो साहेब। या वीडियो दिखावत है? वीडियो है, नहीं, नहीं ना करो। उनके हम जब चलावत रहे, या देखो साहब, इनके तीन मोटर है, तीनों चोरी में चलावत है। देखत हो? ये झूठ बोलत है? या इनसे पूछ लियो, या इनसे पनिया कैसे चलवायो है? या इनहीं से चलवाए ना। हाँ, चुप उप ना करो साहब, चालान मारो, हम कुछ ना जानी थन। अरे साहेब, अब अरे जो हम पनिया चलावे, पैसो ले लियो। अरे हम कितने पैसा लिया यार, हम कुछ करबे नहीं। पनिया चलाए। हम फालतू पैसा ना लेते, जा यार तू। पैसा ना लेबो? ना लेबो। जाओ, ना लिए तो रह गो। चालान मारो साहब, देखो वहाँ मोटर लाग है, जाओ चालान। साहब इनके चालान काटो तो काटो। अरे साहब समझो कुछ बात का, कुछ लई दई के खतम करो। आधे मोटर लाग है, जाओ। हाँ। अरे साहब सुने, 10,000 रुपया दे दे बस। 10 हजार कुछ ना साहब ना लेबो, 20,000 का चालान काटो। हाँ। अरे साहब 10,000 दे दी, हो ही जाए काम। चलो सही है, दे दियो। ला साहब हम वीडियो बना लिए ना, हम 2000 दियो। 2000 ले लियो भाई। हाँ, तो वही होटल ले चलो। स्कैनर हाँ, होटल में मिलो। और तो साहब बताए तुहन। कुछ ना कह पाइबो, और ना। अरे जल्दी करो यार। हेलो, हो गया? देखो पहुँच गए। और ना दिए मोटर। हाँ, पहुँच गए साहब, चलो होटल में मिला। पहुँच गए, तुम्हें पहुँचाई। कुछ ना कह पाइबो, और मोटर ना दियो हम। घर और तहर बिक जाई, तू जान लियो। यार फालतू ना भाग जा यार तू, यहीं से जाओ। मोटर चलाई है। मोटर ना चलाई तब। देबो कि ना मोटरा? नहीं देबो भाई, नहीं देबो, अब तो कतई नहीं देबो। तो ठीक है, अब दूसरे जने आई हैं। हाँ, जा भाग।